ए बचवा, चहेटू घर कौन बा? घर तो ये बाटे उनकर, का कौनो जरूरी काम हो का चाचा? हाँ भइया, उनके लड़िकवा के बियाह करावे खातिर आए हई। हमही बाटी उनके लड़िका, आवा चला बैठा, पानी वानी पियावा। ओ बचवा, इतना लंबा चौड़ा घर दुआर बनाए ले बाटा, जर जमीन होइए बाटे, दुआरे गाड़ी खड़ा बा। चाचा, ई हमरे मूर्खन के देन बा। अरे भइया, मूर्खे ना, पुरखा पुरनिया कहा। वो मूर्खे के समान रहे। अइसन काहे कहत है भइया? चाचा, हमरे बाबू के बियाह जब होत रहा है, वही दिन हमरे बाबू के दोस्तों के बियाह रहा है। हमरे बाबू के दोस्त फोन के कहत हुए कि हमरे अगर बियाह में ना आइबे, तो हमार तोहार दोस्ती खतम हो जाई। हमार बाबू अपन बियाह छोड़ के अपने दोस्त के में चली गए। और जौन हमार चाचा हैं, हमरे माई के साथे बियाह कैले हैं, तो जौन हमार बाबू रहन पहिले, वो हमार चाचा होइहन, जौन हमार चाचा रहन, वो हमार बाबू होइहन। ई सारा काव कहत हमरे समझिए में ना आवत हो। एकर बाबू जौन रहन, एकर चाचा होइहन, एकर चाचा जौन रहन, एकर बाबू होइहन। हमर तो दिमागे काम ना करत हो। अच्छा बाबू, अपने बाबूजी के बोलावा। हे बाबू, आवा बारे, देखा के आयल बाटे। जोखू भाई, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और जोखू भाई, तोहें हमार लड़का कैसन लगा? चहेटू भाई, तोहार लड़िका हमें पसंद बा, लेकिन बता दा, ई कै तक पढ़े बा? बिजली, बता दे जोखू भाई कै तक पढ़े बाटे। हम बीए तक पढ़े बाटी। तब बियाह इनकर ना हो पाई। काहे हो जोखू भाई? दुई अक्षर पढ़ाए बाटे अपने लड़िका के, उहो उल्टे। हम जाती भइया। ओ बाबू, हम का उल्टे पढ़े बाटी? जाए कौन है पूछा का उल्टे पढ़ा बाटा? अरे पढ़ब ना तो जान। अरे बिजलिया, कहाँ जात है? जात है गेना बैट खेले। तोर पेपर कुल खतम होइए बाटे? नहीं बहन, पेपर हमार बाटे समाज विज्ञान के। कुल याद करे बाटे तैं? हमार पूरी तैयारी होइए बाटे। चल देखी कौन तैयारी करे बाटे तैं, चल। काव देखत है, कितबिया देबे तबे न हम तोसे पूछब। हला पकड़ा सीरीज। तोसे हम कितनी बार कहत है कि हमार पूरी तैयारी होइए बाटे, हम पूरा याद कैले बाटी, तबो तू हमसे पूछत है। चल बताओ, पानीपत का युद्ध किस कारण हुआ था, अपने शब्दों में बताइए। आए? आए ओए मत कर, नहीं बहुत मार मारब, जान ले। पानीपत का युद्ध किस कारण हुआ था? हाँ बाबू, एक लोटा पानी खातिर। अबे इतना मार मारब ना, तोर गेंदा बैट के भूत कुल उतर जाई। अच्छा चल बताओ, पानीपत का युद्ध किसके किसके बीच में हुआ था? केकरे केकरे बीच भयल रहा है? हाँ बाबू, चेहटू चाचा उनकरे पतोहिया में। एक दिन वो मांगत रहे एक लोटा पानी, उनकर पतोहिया उन्हें ना दे। तै सारे तोरे बस के पढ़ाई ना बाटे, तोरे बदे मैदा मिल खाली बाटे, तै वहीं जाके खटबे। हैप्पी होली भैया। हैप्पी होली भैया, हैप्पी होली। कोई रस्तवा में होली खेलब जरूरी बाटे? हच्चे दे ठोंक दे, झम दे चली आवा बउलिया में, जानक ना है। अरे बाबू, जोखूलाल के घर कौन बाटे, कौन रस्तवा जाई, ई वाला की वाला? के है भैया, तू जोखूलाल के घर पूछत है यार? हम उनकर दामाद पाहुन। हैप्पी होली रिश्तेदार, हैप्पी होली भैया, रिश्तेदार, हैप्पी होली। अरे सारे छोड़ दे हमें रे, छोड़ दे रे हमें। रिश्तेदार, हैप्पी होली, रिश्तेदार, हैप्पी होली। अरे माई माई, छोड़ा सारे, भाग सारे तने। इन्ने सारे हमार शेरवानियो खराब कर देन। बाबूजी गोड़ रखत हई। के है भैया, तू हमार गोड़ रखत है? अरे बाबूजी, हम तोहार दामाद। ओ भैया, हमार दामाद तो इतना मलिच्छ ना बाटे। बाबूजी, हम मलिच्छ ना बाटी, कुल सारे रस्तवा में हमार रंग पोत देन, तबे मलिच्छ जनात बाटी। अरे भैया, हम मानत हई होली बाटे, खाए पी ले बाटा, लेकिन दूसरे के दुआरे मत जाए कहा भैया, हम तोहार दामाद बाटी। अरे बाबूजी, सच्चा में हम तोहार दामादे बाटी। ऐसे तू ना मनबा, अबे चार ठे मनई बोलवा के पिटवा दे, तू सुधर जाबा अब। उन्ने से सारे कहत रहे हमार रंग मत पोत, ससुरारी वाले हमार चीन्ह ना पइहैं, लेकिन सारे माने ना है। अब का कहियो उन्हें? आवा भैया, जीवन बीमा करवाला, हम एलआईसी एजेंट बाटी। आवा भैया, जीवन बीमा करवाला। हे भैया, हे, जीवन बीमा करवाला, तोहे मरे के बाद पैसा मिली। पैसा तोहार बाप दइहैं? बाप ना दइहैं, कंपनी देई तोहे पैसवा। कंपनी हमरे साथ जाई? जाई ना, तोहरे मेहरारू के देई पैसा उ। हमार बियाह ना भय बा। तब तोहार बियाह ना भइल बा, तोहार ना होई एलआईसी। जा, एक एक समय नहीं मिली आए में। प्रणाम चाचा। खुश रहा, खुश रहा भैया, के बाटे तू? चाचा, हम एलआईसी एजेंट बाटी, जीवन बीमा करवाला, जीवन बीमा करवा लेबे, तोहरे मरे के बाद पैसा मिली। को भैया, सबकर करत है? हाँ चाचा, सबकर करत बाटी। तोहरे परिवार में कितना जनी बाटे? भैया, ई कुल जौन देखत बाटे, ई कुल हमार परिवारे हैं, ई भैंसिया कह दा। ओ मर्दवा, ई भैंसिया कहवा था, भैंसिया के मरे के बाद के पूछी? अरे हम पूछब भैया। बाबू, अत्ती गोहूँ बड़ा बढ़िया बाटे हो, एकदम पूरा फसिल लहलहात बाटे। बचवा इतना मेहनतियो करे रहे, वैसे पैसो कमाई जाई चाप के। बाबू, जब हम लोग पैसा कमावे करब तो हमें एक ठी आईफोन 16 प्रो मैक्स दिवा देता। सरऊ के बाप दादा मरियन कीपैड वाला मोबाइल चलावत चलावत तोहे आईफोन 16 प्रो मैक्स चाहिए।